तोहका चिंता करे कौनो जरूरत नाहीं बाटे। अच्छा, अच्छा। अब जाना तो हम नौकरी तो पाइन गई है। तो सब नहीं चाहिए मुझे, प्यार चाहिए बस। प्यार? कौन सा प्यार चाहिए? बकवास मुझसे मत कर। अरे चले यार। छोड़ इधर। हरामजादी, मर जाएगी तो। अरे सीमा, अरे यार, क्या हुआ यार? तुम वाह, साड़ी में बड़े क्यूट लाग रही है। ए, मेरा हाथ छोड़ो पहले। तुम कौन हो? क्या? हाँ, कौन हो? ए सीमा, मजाक मत करो यार। मैं मजाक थोड़ी ना कर रही हूँ, मेरा हाथ क्यों पकड़ रहे हो तुम? अरे यार सीमा। हाँ। तुम मुझे भूल रही हो। मेरा हाथ पहले छोड़ो, ठीक है? अरे क्या मजाक कर रही हो यार सीमा? अरे पहले हटो, पास क्यों आ रहे हो तुम मुझे? साड़ी में एकदम जच रही हो यार। वो तो मैं हूँ ही। मेरा हाथ क्यों पकड़ रहे हो? इसको दूर करो। अरे चल। ए सीमा। मैडम जी को हाथ लगा रहा है। अरे वो मैडम तेरी हो गई, मेरी वाइफ होने वाली, वाइफ। ए, कैसे तू बोल रहा है? मुझे तो नहीं समझ में, कौन सी वाइफ? अरे भूल गई? क्या भूल गई? अरे यार सीमा, तुम मुझे आप भूल रही हो यार। ए, मेरा हाथ पहले छोड़ो, मुझसे दूर से बात करो, ठीक है? अरे प्यार करो, रात भरे बातें रातें, जानते मुझे नहीं। कुछ नहीं याद है, ठीक है? अरे। क्या अरे? थोड़ा दूर से बात कर, दूर से बात कर। अरे यार तुम हो कौन? हमको मेरा गार्ड है। अरे। मेरा हाथ, उसको बोलो ना, मेरा हाथ क्यों पकड़ रहा है ये बार बार? दूर से बात कर। बोलो, क्या बात करना है तुम्हें? यार सीमा, यार ऐसा मत बार बार मेरा हाथ क्यों पकड़ रहे हैं आप? बात दूर से भी तो कर सकते हो ना, बोलो। यार ऐसे ना करो, हाँ। मैं क्या कर रही हूँ? मैं तो कुछ भी नहीं कर रही हूँ, बोलिए। अरे हम ए बे, दूर से बात कर, दूर से बात कर। ए तू हट यार, मेरी होने वाली वाइफ है, ठीक है अरे ना? कौन सी वाइफ? कौन सी वाइफ? अरे जब हम लोग एक क्लास में पढ़ते थे, हाँ तो? तो आपको मोबाइल दिलाया, पैसा दिया और आप मुझे भूल रही हो। कितने पैसे दिए थे तुमने मुझे? वही 20-25 हजार सीमा। और सुन, हाँ। मैं तुझे 1 लाख तुरंत देती हूँ तेरे नंबर पे, ठीक है? गूगल पे मैं कर दे रही हूँ। देखो, मुझे पैसा वैसा ए, हाथ छोड़, ठीक है? क्या चाहिए तुम्हें? कुछ नहीं। मैं तुम्हें 20-25 हजार के बदले में 1 लाख, 2 लाख रुपए दे रही हूँ। पैसे वैसे क्या तेल है, पैसे मतलब नहीं है। तो क्या चाहिए तुम्हें? मैडम जी, धक्का मार के निकालें क्या इसको? इसको ना। चुप रहो यार। मैं ऐसे कर रही हूँ, देखो, हाँ, क्या तुमसे? शादी करनी है। शादी करनी है? अपनी थोबड़ा देखे हो, शादी करोगे? सब नहीं चाहिए मुझे, प्यार चाहिए बस। प्यार? कौन सा प्यार चाहिए? शादी करनी। मैं हाथ ए, दूर से बात कर, दूर से बात, एक थप्पड़ दूंगा भाई, हरामखोर। दूर से भी बात कर सकते हो ना मुझसे। ऐसे करोगी यार सीमा? क्या कर रही हूँ मैं? क्या कर रही हूँ? भूल जा रही हो समय के साथ। क्या समय के साथ? जिस समय कहते नहीं, समय के साथ इंसान भी बदल जाते हैं। हम तो नहीं बदले, हम तो वैसे ही पड़े तो हैं। तुम वैसे ही रहो ना। मुझे देख रहे हो मैं कहाँ से कहाँ पहुँच चुकी हूँ। अरे वो तो है ही। हाँ तो? अरे यार ऐसे मत करो सीमा यार। ए, मेरा हाथ दिल मत तोड़ यार मेरा सीमा यार। यार सीमा, ए, चल उधर रह, ठीक है? ज्यादा बकवास मुझसे मत कर। अरे चल यार। छोड़ इधर। चल बे। नहीं तो। भाग। अब सुना। हरामजादी, साली कुतिया, तूने मुझे ठुकराया। जा, कीड़े पड़ेंगे तुझे, कुत्ते की मौत मरेगी, हरामजादी, मर जाएगी। जा, हरामजादी, मर जाएगी तो। चाची नमस्ते। नमस्ते, बना रहा। पढ़ाई लिखाई से हमार सक्सेस होइ गए। ठीक है। और माता जी, आप भी आइए आगे आगे। जी मैडम, जी मैडम। ये बताइए, कॉलोनी वोलोनी मिल रहा है कि नहीं माता जी? नहीं। कुछ नहीं? कुछ नहीं। मिली मिली, घबरा ना। और सब बढ़िया है ना माता जी? सब बढ़िया है, गोड़े से लंगड़ी यही। तो दवा ववा तो करावत ही हैं कि नहीं आप करावत हैं? करावत है, ठीक आवत नहीं है। चलें ठीक है, अच्छे से इलाज कराई हैं तो ठीक हो जाई माता जी। ठीक। अच्छा चलते हैं। चल। आइए। चलिए मैडम। और माता जी कैसे हैं आप? बढ़िया है। और सब बढ़िया है ना सब? हाँ, बढ़िया है, गोड़ से चलई नहीं पावत है। अच्छा, अच्छा, तो दवा वा? दवा वा जब इलाज होत है जो ठीक हो जात है। अच्छा, अच्छा, चलें ठीक है। और बिट्टी तू कैसे है? ठीक है दीदी। चलो और नौकरी वोकरी हमहू के देवइहैं? काहे नहीं देबो बुढ़िया? वो पढ़त लिखत है। बढ़िया है, पढ़ा लिखा हो सकत हम अपने साथे लगाई लेबे आपे के। ठीक है। चलें, ठीक है। पढ़त लिखत अच्छे से है ना? हाँ। ठीक है, हाँ। चलिए। चलो मैडम, चलो। और बाबू? भैया खुशी रहा। और बिटिया? बस बढ़िया है बाबू। का बिटिया, पुलिस कैसे ही लेके आया? बाबू, पुलिस ना, हमार गार्ड है ने। अच्छा, अच्छा। हाँ। गार्ड कैसे तोहरे साथ ही टहरता? बाबू, हम नौकरी पाई गए ना। नौकरी पाई गए हो? हाँ, हाँ बाबू। अच्छा। हाँ। चला, अब कष्ट तो कटी गवा। बाबू, बिल्कुल, अब तो यूं चुटकियों में कष्ट कटी ना अब। काहे तू घबरात है? जाना बाबू? हाँ बिटिया। अब तोहका चिंता करे कौनो जरूरत नाहीं बाटे। अच्छा, अच्छा। अब जाना तो हम नौकरी तो पाइन गए हैं। हाँ, हाँ। ऊपर अधिकारी बनिन गए हैं हम। अब कौन चिंता है तोहका? अभी जौन पतरा सतरा है ना बाबू, सब हटाई देहा सबेरे। ई घर दुआर ना खूब मेंटेन अब बनवाई देबे। तो अब बनवा देबू बिटिया सब। और का, इही के मारे तो हम पढ़े लिखे तोसे कहत रहे बाबू, लेकिन का करी, मेहनत रंग लाइन दिहे से। अब का करी बिटिया, देखत रहो बाबू साहब के यहाँ कर्जा मांगत मांगत। जाए दे बाबू, हटावा, अगर हमार किस्मत जोरदार रही तो नौकरी मिलिन गई ना बाबू। हाँ, बस बिटिया बहुत खुश है हम देख के कि बस बिटिया हमार नौकरी पाई गई, पढ़ लिख के। अब तो नौकर चाकर हमेशा लगा रही बाबू। अब तू काम धाम सब छोड़ के आराम से राज करा तू घरे में, ठीक है? ठीक है बिटिया, ठीक है। हाँ, ठीक है, हम चलते हैं बाबू। चला। चला घरे में। चला बिटिया, आवा चलिए। चलो। चलो मैडम, चलो।